अरे यार, जड़ात है यार, सारे का मूड खराब होइ गया है, कुछ बरऊ नहीं मिलता है। बर ये हो। चली यार, बरत उरत नहीं है, चली यार रोशन भाई के लगे यार, वो तो यार एरिया के डॉन है, लगे चली यार, बढ़िया से पहले कह दी लकड़ी उकड़ी काटे यार, बहुत तेज जड़ात है। रोशन भाई! का कहे बे? हम कब बे कहत है यार, कहा हम ये कहत रहे, बहुत तेज जड़ात है यार, चलते यार, बढ़िया यार, लकड़ी उकड़ी यार कतहूँ लावा जाते यार, तापे उपे कुछ है नहीं, बहुत तेज जड़ात है। देखत है इतना कोहिरा उहिरा परत है साला, आज तो कोहिरा नहीं है फिलहाल, जड़ात है, ओला गिरत है। कहत तो सही है बे, लेकिन यार ई ओला का बा बे? पड़ाक से पेला अगर अबकी बे कहा तो। का भा? बे काहे बरे कहत है? अरे यार, तू हमसे छोट है ना, तो इतना कह दिन तो का भा यार? ओसी बड़ा ही है, हाइट नाप ले। देखत है? नाप ले। तोसे 2 इंच ऊंचवा पे नहीं खड़ा है। अरे ऊंचवा पे ना यही यार। ये देखत है, ये ठंडी पड़ती है यार। हाँ यार, कहा चल जाए। ये कौन फैशन है यार? ये हमारा न्यू मॉडल आटे। ओ हो हो। अब जानता है ना? तो का किया जाए यार? का करा जाए? चला यार, लकड़ी उकड़ी काटा जाए यार, बढ़िया लावा जाए, तापा जाए दबाई के यार। हाँ यार, ठंडी पड़ती है बहुत यार। तेज ठंडी परत गया है यार। यार, सही कहत है यार, रोज दूसरे दूसरे खिए चल के तापा जात है ना। हाँ, चापा जात है, मतलब तापा जात है यार। चला। चला, चली जाए। हाँ, चला यार, चला। जा, कुल्हड़िया उल्हड़िया लेके चला, लाई लीन जाए ना यार, तोरे घर तो है ही है। जाबे तुहिन लेके आए जाना अपने घरे से। तोहरे नहीं है का? ना, हमरे ना है। आहा यार, चला यार, वो ढूंढ लेते हैं हम, देखे, वहाँ हुए रास्तों में रही थी, देखे, मोहरो सामान में, चला। चला। यार, रखिया, देखे, तोका बताए ना। माशाअल्लाह। ओह my God, ये देखो, कितना लकड़ी। अरे भोसड़ी की तो वो दिया ही का लौंडा बरे। भोसड़ी के इधर आओ, दिखावत है। ये देख, ये देख, ये देख, ये देख। कुछ ना गरमाए, हमारे एलो ना गरमाए। का कहबे? कुछ ना। चला। अबे साले तनी तनी जुअउबे तब ढेर के होए। अच्छा ठीक है, तू चढ़ जा। देखत रह, तू केहू आए ओए ना पावे, हाँ? अरे यार, राज आपन आ, केहू एक पेल पाल के बहा देबे, दोहरी देबे एकदम, जान ला, जैसे कौनो आज पूरा खलास हो गया। जैसे पेपर दोहरत ही, वैसे हम ओका दोहर देबे। धक्का देबे का? अरे, कैसे धक्का यार मारत है, हम खुदे गिर पड़ते हैं। हाँ यार, हम देखत ही। या काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। आज कम से कम 2 कुंटल तक लकड़ी तो काट ही लेंगे। हम कोहारपुर के डाकू हैं और हमारा नाम बोरा सिंह है और हम अपने चेले को बुलाते हैं, आज जाएंगे अपने बगिया घूमने, देखते हैं हमारे बगिया में क्या क्या हो रहा है। आटू सिंह, इधर आओ। क्या हुआ बोरा डाकू? यहाँ आओ बे। आवत ही सरदार, का इतना चिल्लाता है? तुम हमारा नाम लेते हो क्यों? कहाँ नाम लिए थे? अच्छा, लगता है मेरा कोई कान साला लगता है दर्द हो रहा है ना, इसके लिए। हाँ। तुम्हारे लिए गिफ्ट लाए हैं यार। लाओ दो यार। अरे यार। अरे तो इतना खुश होके तुम्हारे लिए चश्मा लेके आए हैं। अरे यार, देखो लगाओ। कैसा लगता है। उल्टा लगा रहे हो तुम। नहीं, ऐसे लगता है, सही लगा है। कैसन के सरदार आ हमार मादर, देखा उल्टा चश्मा साला पहिनाया है। का बे, तो का हुआ? हाँ, तो दिन भर साले गरियावत रहते सरदार का अपने। सरदार, वो झाड़ू सिंह कहाँ गया? और झाटू सिंह लगता है किधर उधर ही होगा। पगहा पिरितिया के तोड़ दिहलू ये हो, पगहा पिरितिया के तोड़ दिहलू हो, काहे बकरी चरावल गोरी छोड़ दिहलू। सरदार, एक माल मिला है। भाई, ये मिला है? तो क्या करें? क्या करके खाए का? आटू। आटू हम तो ऐसे ही है। तो क्या है? तू कभी खवाता नहीं देखो है। सरदार कितना प्यारा है। साले बकरी चुम्मा ले। ये तो कभी खवाता नहीं है, ना पार्टी देता है। एक वाई कहती रखी है। हाँ। अब भाई चली बगिया घूमे। मेरे को सरदार चश्मा दे दिया है। हमको साला कुछ नहीं दिया। अब भाई जान जाए तो फिर मांगे तो कहाँ देबे? एक पहला नंबर छोड़ा। छोड़ दे, हम छोड़ देते हैं। छोड़ दे। ठीक है, ला छोड़ देते हैं। तो चला जा बगिया घूमे। बगिया कैसे चले? इनका चश्मा दे दे यार, हमका देते नहीं यार। अरे यार, मैं यार सरदार, सुना, देख ला, हियाँ आवा। परसन साफ करे लगे यार। तोहार पैसो तो ज्यादा नहीं है, पगरिया, तोहार पगरिया तो ज्यादा बा। पगरिया? तोका 500 एक दिन के दीत है। हाँ। इनका तो 200 दीत है। चलो ठीक है सरदार, फिर अब भाई चला जाए तो फिर तो इनका कल्ले मारे के पड़े। चलो ठीक है, आज फिर दरुइया रुइया पिए गई यार। दरुइया का तो एकदम लिम्का वाला पिया। हट उठ। हाँ। अरे हाँ यार, तू उठा। हाँ तू। अरे तू यार वो चूतिया वाला काम करे तो यार, कहीं ना बोला यार सबका है। झाटू लाल। हाँ। यार, हमका सरदार बनवा देता, तोका 1000 दिहाड़ी देब हम। सही में? हाँ यार। जानता है? हाँ। का कहा थी? हाँ। एक प्लान बनावे के पड़े। हाँ। एक सारे दारू पीबे करत है। एक दारू पिया के सारे मार डावा जाए। हाँ, सही बात। मार के सारे खोद के मूंद दीन जाए, केउ जानू ना पाई। लेकिन यार, ओके खन फरुआ लावे के अपना सबका। फरुआ? फरुआ तो आई है यार, क्योंकि ये चुरा लेन जाए, दुआरे पर आ रहा है। का कहा था? सही कहा था, चला। हाँ। आओ, चली जा। चला। चलिए हो। झाटू, इधर आ जल्दी दोनों लोग। हाँ। दोनों लोग वहाँ क्या कर रहे थे? कुछ नहीं यार, अपना पर्सनल बात कर रहे थे। बताए सरदार। हाँ। एक ही मैटर आ गया था लड़की का। मैटर आए के बाद में पहले बगिया देखना है, बगिया जौन है, हाँ, का मिला था, कुछ ना मिले। हाँ। चला बगिया देख के आए कि तो कोनो लकड़ी उकड़ी ना चोरी करत होए। चला। चढ़ी आवता यार, हाँ। बौरा उरा तोरे कोई कहाँ से होई? चला। हाँ, चला जा। नहीं टकरो ना लाग बाए। सही बात है। खाबा का? हाँ। कहो सरदार। हाँ। यार, तोहार बगिया रही यार, हमका पता ही ना रहा तोरे बगिया। बगिया तो यार ढेर दिन से है। कहो सरदार बोरा सिंह। हाँ? कितनी बड़ी बगिया है? अरे, इतनी बड़ी बगिया, जहाँ तक हमार उंगली पहुँचत गया है ना, हाँ। उतनी बड़ी बगिया बा हमार। अरे भाई। और का? हमका तो पहले बताओगे ना भैया। यार, हमका पता हो ना, तोसे 1 बीघा लिखवा ली हम यार, ओमा। अरे, 1 बीघा का लिखवावे, 1 बीघा नहीं बा। इतनी बड़ी मतलब बगिया, एक पेड़ या बा, एक पेड़ वा बा, एक पेड़ वा हमू बा, मतलब 10-12 पेड़ हैं। तो का कहता है, मुँह सुना सरदार, तो का कहता है, इतनी बड़ी बगिया जहाँ तक उंगली पहुँचती है। भले से आए तो। तो कहता है, एक पेड़ हियाँ बा, एक पेड़ हियाँ बा। हम सरदार है, तो आए हमारे पास जौन है, बताओ तो। आवाज सुनाई देत क्या है? हाँ, खट खट होती है आवाज। कोनो लकड़ी नहीं काटा था, हैं? चलिए देखी का? चला आओ, देखी जाए। चला। चुप्पे चुप्पे दोनों जने जा पकड़ के लेके आवा, हाँ। ओकरे बाद तब बताई। हाँ, चला। आज दारू वारू जुगाड़ है नहीं सोई। हाँ, जा मजे मजे चुप्पे चुप्पे। Oh, no, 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 no. पकड़ ले एक जने का। आइया। हाँ। Do it! Come on! Oh, no, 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 no. अबे झाटू लाल, मेरे को लाग गया। कहाँ आया बताई? मोबाइल मांगा था। मोबाइल ना देब यार, हमरे इतना तगड़ा। पहले पैसा लहाई ले, मोबाइल ले ले, पार्टी हो गई तो खा दे। ला, 500 रुपये निकाला तो। मोबाइल मिल पैसवा नहीं ले यार भाई। जा फिर, मोबाइल ना मिले, हम सब बेच के पार्टी करबे। हमरे लकड़ी काटत रहे। एक काम करी, इनके गोड़ तो हो ही नहीं गया है। ऊपर गवे हैं। एक जने बचा है, इनका पेल पाल के भाग गई, चूतिए बनाई तो देख। अरे यार भैया यार, मोबाइल ये दे दे यार, हम पैसवा लेके आवत है। मोबाइल ना मिले। पैसा लेके आवा तो मोबाइल मिले। अरे यार भैया, दे दे यार। दरअसल का है ना, अबहीं हमारा घर बहुत दूर है। का हो? कौन तरह हमू जाए, नहीं तो का पेल पाल के भले भाग लिए। पैसवा लउबे कि ना हो? पैसवा यार का बताई यार। Oh, no, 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 no. उनका ठेल दे है ना, मोबाइल वोबाइल लेके भाग जाई। Oh, no, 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 no. कहो आटू। का बात झाटू लाल यार, मत बोलो यार, हमरो तो पेल दे बा सार, ठेल दिए तुम्हारे गड्ढवा में यार। अरे कैसे यार, तोका ठेल दी यार। अरे सार, परचा होत बा तो काता जाता हिला हुआ है, हमका छोड़ देने यार, उ खा ले रहा साला, हमका ठेल दी। यार, हम जाई मोबाइल। यार, साला बड़ा दिमाग लगाई। माने के परे यार गुरु। देखा, दुइ जने रहे तो वो मार के चला गया। हाँ। हम तो यार हुआ अब यार का सरदार के जवाब देन जाए? सरदार के लगे चलवा चापनी मर गया दुइ जने। तो का करा जाए, भाग लीन जाए भाग लेवा जाए, देखा, हाँ। चश्मा मिला एक ही। हाँ। चला? चला। लेकिन यार हम तो भागू, चला आराम से चल। अरे यार सरदार हुआ, हमू का है, और भाग के लिए जल्दी। यार, ये आटू झाटू लोग को, साले लोग को बोला इतनी देर से, पता नहीं कहाँ चले गए। चलिए, अब उनका हेड़ी तो बताई, दोनों जने का पेला बल भर के। उनको इतना पगार देते हैं लोग, साला पता नहीं क्या करते हैं। अबे इन लोग गए कहाँ? दिख भी नहीं रहे हैं यार, कुछ समझ में नहीं आ रहा है। इनका सबका भोसड़ी के आटू झाटू के इतना पगार दीते हैं हम। अब हम भी चलते हैं घर, दुनियादारी गई मैया चुदानी। हेलो गाइस, आज हम लोग वीडियो बना रहे थे, वीडियो तो हमारा कंप्लीट हो गया है। अभी इसको पेले थे बहुत मैं। हमारे चैनल को सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, जिसमें कि मैं तो भाग गया, तो मैं तो दगाबाजी वाला रोल कर दिया था। मैं तो गिर चुका था इसके चक्कर में। ओ भाई, हमको साला गिरा दिया। ये आटू झाटू लोग अच्छे लोग हैं। चलो, लाइक और सब्सक्राइब, कमेंट जरूर करना। कैसी लगी वीडियो, जरूर बताना हम लोग को।